उहो घूमत ही खाली करत है, करे बदे कहि दा त चार जने के बोलाए लिहे, चार ठे लवंडा और लेके घूमत ही। करेजा फाटत है घरे का, जहाँ जइहें उनका ठिकानो न लगे। जौन का लवंडा चारी ओर थोड़ो न मिली हैं, ई छिनारन काम हउआ। दिन भर खाली घूमे का, दिन खाली बार झार के टेंट पेंट होइ गया, क्रीम पाउडर लगाए के घूमत ही। लिखा बाटे खाली वही लेके एक जने के हीरो का घूमत हईं। सुनिए, खाली वही चक्कर में खाली टेंट पेंट कई के लेके घूमत है। का है? ई लिपस्टिक देखबू, काम करबू? हाँ, लिपस्टिक चला फेंका, चला काम करा, झाड़ू पोछा। हम नहीं करेंगे। एक तमाचा लगी तो अपने आप चले लगबू करा। अरे हम नहीं करेंगे। सबतियो नहीं तो समझ में ना आवा। हम नहीं करेंगे, हम खाएंगे, हम नहीं खाएंगे। और लाली लगाए के चार जने के जाथू पटरी जावे। हम नहीं करेंगे। मार खाबू तब सुनबू। तार भैया कबले तोह रखइहैं? भैया से चार जने के बोल देंगे। अब भैया थे लवंडा लिपस्टिक लगावत ही। भैया बॉर्डर पर से आएंगे, बता देंगे हम। भाभी को मार रही थी। भाभी मारत रही, करबू ना? भाभी को काम से काम करा रही थी। लिपस्टिक लगाए के चार जने के जा देखावा। मन त करत है एक तमाचा मारी, लिपस्टिकिया चला जाए ना पेटवा में। जा। कुछ ना होई। हम ना जा। सुधर जा तू। सुधर, सुधर जा। हाँ? नहीं। अरे सुधर जा, का चार दिन से अपने बाप भाई का नकिया कटवावत हऊ। ये नुकसान के चलत है ना, न जाए कहीं। ना सुधरब, जा कह दिया। भाई जब ना सुधरबू तो जात हम बोला के ले आवत है। हाँ, जा बोला दिया। जा कह दा, हम ना सुधरब, पापा से कहा चाहे भैया से कहा। का? अपने बिटिया के सुधार लेता। का डरे हमार बिटिया? हमेशा टेंट पेंट कई के घूमत हईन चार ठे लवंडन में, कैसे सर उठा के घूमबा? का बोला न वाला बनावा रे, हमार बिटिया हो, घूमा न डहरा न डाल, अपने घरे दुआरी चले जाए, भुडक दाम धाम करी, भुडक बड़ी रही वही। तो काम धंधा घूमा डहरा न। काम धंधा जब सिखइबा तब ना आई, न जइबा का नौकरानी भेजबा? अरे बड़वारे घरे मियाँ दरम नोडरा, नोडर ज्यादा तो लजबे करिए। एड्डन हमारे लौडी बिटिया बा, वो आज डरे दे दू डार दा बा गान हूँ। तो सहूर न सिखइबा। जहाँ जइहें उहाँ कहिहें कि ऐसा बपवा महतरिया रहेन, वही से सहूर सिखइबे ना करे। अरे तो नू ना, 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 भाई, आज उबारा दे, दिखावे जाई, हमरे बिटिया दे ना। का? दिखाई देवे जाई, आज छोड़ ना, ना हो। या आई गई, पूछा। पापा से का शिकायत कर रही थी? हम का करत रहे शिकायत? अरे, मैं काम सीखे बहुत टाइम बा। बुढ़ा जइबू तब ऐसे ही ना। अरे, ऐसे कैसे बुढ़ा जाए आदमी? चली जाबू तू घरे अपने, तुहाँ के जाई करे, के जाई सिखावत? अपने बाऊ के लेहे जाओ सिखइहें। पापा ये बताओ, आप आए नहीं घरे में, वहीं बिठावत जाही, अनु हमें बतावत हूँ, दू दादरा आयल, या उबारा आयल हूँ, ये दला दी हो, ये बुढ़ा, ये दूध लड़का हुआ है, लोग डाले डहरा डहन, और नैया डोरे नहुर होई, ये दला दिखाए बाबू, हमार लाडली बिटिया बा, इतना जी हम, ये अड्डा हमार बिटिया बा, और वो नहुर दिन दादा उल्टा पुल्टा बोला रहे, समझ नहीं आवत बा। दुआरे का हम ना रहे, हमार माई बाप इतना घेरे, तब वो आई के ये चूल्हा में मुँह फूकत है इसे। फू फू करत है। अरे चूल्हा सिलेंडर फुल भरावा रे, चूल्हा दादा रे भूल जा जाऊ। सिलेंडरवा जब खतम हो जाला तो के चूल्हा बारला, तू बारला कि तोहार बिटिया? जने मोबाइलिया बा, आइए, आइए, दादा नु, आइए, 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 नहीं मंगवा लेवा जरा ऑनलाइन यार, भाड़ा राजे। खाली लड़ाई मांगे रहा तू। रुपयवा तो तू लेला, देला बिटिया के लिपस्टिक पाउडर बदे, घूम जो चार जने के संग। अरे तो बूढ़ा बैठवादार हमें ना दे, दमाई जा रहा, हमें देला, हम आधा दोई जोड़ाई दे दोई थे। तो हम लइकी लइकन बदे न रखब का खर्चा पानी, तबियत खराब होई देब ना। अरे तो हम भाई हमने देखे, हमने बतावा जाए में ना बताबू नहीं, नहीं चली। जब कहा तो तू हटी जाबा, कान में रुई डाल लेबा, सुनबे न करबा। तो लोग तो जिंदगी भोजनाए हो। चलो आओ बेटी, काम धाम ना रहे, ये लोग पागल हैं। पता है क्या क्या दिखाई रहती है। हमारी इतनी लाडली बिटिया है मेरी, ना? हाँ। चलो। बहुत बुराई करते हैं। का होत ह? इहे कुल होई? यही होई। तोहर बाऊ तो एकदम सुनही वाला ना है, तोहर भइयो उहे है, तोहे तो मन करत है ना, पीट पाट के धइ के ओसाई देही, यही। पीटा? पीटी देबै। पीटा? अरे, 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 ई का हो रे? हाँ? मेरा पापा मारे, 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 मारे। लड़िए तो। अरे, मैं डरी, हमारी बिटिया आवाज है, डाल ना डरी, डाल अपने घरे दुआरे डरी, लड़े बिना, मैं बहुत दिखा बिना, वो डर है हम। ऐसा मार के तो करवाई, तोही ने कहे रहा सऊर सिखावे के। अरे, तो ऐसे मैं बहुत दिखाई है, तो जाए बार वो भुला जाए। ना सुनिए तो ऐसे करवाई करब, घेसरा के ले जा। कादे सऊर सिखाए रहे कि ऐसे सिखाए मार मार के? शांति वाला है ये ना, हम तो शांति से सिखाए दे। तो तू बताओ ना कैसे शांति से रही? लिया जात रहे, जाए चाहे न कमा करे। कब ले जा रहलू? अब रही के लिया जात रहे। झूठ बोले के आदत है, पापा शिकायत है। चलबू करबू ता? काहे ना करबू? हमें ना काम करे का। सुन ला, देख ला, तोहरे समझ में। हाँ, जा पापा से कह दा, जा। का सुनत है? का झगड़ा करे नहीं, अपने ज्यादा अपने घरे बहुत दिन जाए होती ना, तो आज अपने बिटिया दिखाए होती, आज वो बाजारे ना घूमा दू। हमारे बाऊ माई की है, तो हमरा तू शिकायतिया ना लेके पहुँच पाए, वैसे हम कमो ना करे, शिकायत लेके जइबा। तोहरे का शिकायत आए, रोज लेके पहुँची है। अरे, हमार बिटिया उतना दिखे, पढ़े लिखे, ढंगदारी, अब बीए, एमए, एमए कुल करे, और बनाए खाए ले। तो वही ना दिखाए पाओ, तो बनाए डरी जाता, तो मतलब गोबर बाँटत रहो, झारा जाए, तो वही चपर, चपर, चपर। तो मतलब तू पढ़ाए है, सब अनपढ़ गंवार आल ह। ना, अनपढ़ गंवार ना, बहुत दिखाए हो तूने, दिखाए ना पाऊ है। तारा चार जने के संगे ले घुम्मा खाई। चल, अच्छा काम सिखा। चली, दम बोला जरा, नहीं ना, मारो उलट पुलट जाओ। चला। ना करी, है ना? हमार बिटिया ना, हमार बिटिया लाड़े ले, है ना? चला, चल, अरे, तू करा। है ना? समझा, ना तू करी। करा, चला, ना। हाँ, इधर जा, ना करी। जा, हमें बनावा था, वही बड़ी रानी ना। हमारे इतनी अच्छी हमारी बेटी है, ना बेटी? हम लोग अपने घर में चलो, चलो।